जय माता दी। जय माता दी। का हो रवि? और सागर, का हाल चाल है? ई कहत ही। हाँ, कहा। जौन है नवरातम तो आई गया है। हाँ, नवरातम आई गया है। पंडोल लगावे का है। अरे यार, हमें ध्यान ही नहीं रहन। चंदा उंदा का तो मंगाई होए कि बस इसे घुमाई चली? गुरु, चंदा तो मांगे के पड़ी। तो ऐसे मंगबिया? अब की तगड़ा पंडाल लगावा जी। हाँ, लागे तगड़ा है। हाँ। हम ई कहत ही। कहा। कि कालियो बने वाला है प्रधान। हाँ। न हो चला जा, ओकरे खियाँ, कालियो खियाँ चंदा मांग लीन जाएगा। नाही यार, जौन वर्तमान समय में प्रधान है, उनके खियाँ चला। चंदनवा खियाँ कहत हा का? हाँ, उन्हीं खियाँ। ऊ सारा छिनरा, ओकरे खियाँ नहीं चले का, चले का है कालिका खियाँ। ना, देखा, वो प्रधानी करता है, नाली के रुपया, खड़ंजा के रुपया, कॉलोनी के रुपया दबाइ के रखे बाय, और कुछ बनवाए उनवाए नहीं बाटे। अच्छा। पागल है का तू? हाँ। कालियो खियाँ 10 बीघा खेत है। हाँ। और गाय भैंस रखे है, दूध दुहत है, डेयरी पे लइ जात है। नाही यार सागर भैया, यार तू ओके खियाँ चलबा ना, तुका रुपया 10-20 हजार रुपया बैगे निकाल के देती। पागल है का? हाँ। अगली दां गए रहा, 100 रुपया देहे रहन निकाल के। अरे यार, अगली बार प्रधान ना रहा ना, अब की प्रधान है वो। 5 साल से प्रधान होत है वो। हाँ, तबे बताओ तो रुपया रखे बा खूब। तबे 100 रुपया पिछली बार पकड़ाए रहे ना। अब अरे वही कालियो गलती एकदम हो, तब की धई के दान पुण्य करता का इलेक्शन आवे है। अरे यार, पिछली बार जौन है चंदा मांगे गए रहा पूरे गांव में। हाँ? कै रुपया मिली रही? अरे वह 951 रुपया मिली रही सही। तब फिर बतावा। अरे यार, अब देखा, मौके प्रधान बाटू, मतलब कि अच्छा खासा दे पैसा। काली बने वाला है प्रधान, ओके बाय बाय करबे, पैसा खट दे निकाल के दे दे। अच्छा। देखा, वो जौन वर्तमान समय प्रधान है चंदन, उनके खियाँ चलबा, इलेक्शन आवा बाटे, वो खूब रुपया दिहे यार। ऊ सार दारू पियत है, नशा में रहत, ऊ का पैसा दे यार। लेकिन दान पुण्य करत है। कुछू नहीं करत। सब बात छोड़ा, हम बतावत ही कैसे चले का है। बतावा। अक्कड़ बक्कड़ बम्बे बोल, 80 90 पूरे 100, 100 मिला के धागा, चोर निकल के भागा। चोर की बीबी ऐसी थी, जूरा बांध के बैठी थी, चाय गरम, कॉफी गरम, पीने वाला बेशरम। एमू चले का है। ठीक है, चला, हम तोरे बाबू बता देब, तू लड़की बतात रह जा। अरे नाही यार, तू बात बात पे ना गुस्सावा करा यार, तू तो बात नहीं, जा, चला जा, चला जा। बात बात पे गुस्साए लागत है। हाँ, नहीं, जा, चला जा, जो बताते हो कितनी चला, चल नहीं पावता। केमा लेबे पैसवा? ले आए, मैं लिए दे यार। बस, सारे नहीं के। मतलब, तोहार दिमाग नहीं काम करता है? पिछली ना चंदा मांगे रहा, 951 रुपया मिला रहा है, अब की तू बोरी लेके आवा है, तेमे भर ये। चला, अब की भर ये। तोहरो दिमाग नहीं काम कर, मार झौड़िया गिर पर वहीं तुरंत। केमा लेबे चंदवा? अरे, तुमका का समझे बाटा, यह बाटा हो। चला, एमा कम से कम 10,000 रुपया तो आइन जी। हाँ, तो आइन जी। एक काम करा, हाँ। आवा चली। चला। चल, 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 चल। का बे, चंदा मांगे जाता, भीख मांगे जाता? भा बोरी। तोहरो दिमाग नहीं काम करता। सारे अपने भी इज्जत है। एमूर चले का है कि एमूर चले का है? तोहरो दिमाग नहीं काम करता है, एमूर चले का है। यहू सारे पगले के लिए आए चला थिया। हाँ यार। चला, ऐसी चले का है, चला। प्रधान के ऊपर गाना याद आवा है। अच्छा। अरे जिंदगी भर काम करे बाटा तू गंदा, साल भर में आइल बाटे नवरातन, दई दा चंदा। बहुत सही, बहुत सही। आवा चली। अरे सारे, ई प्रधनवा कैसे टुटहवा घर में रहत बे? तुका पता नहीं बा? का? जो उनके बेटौना पतोहिया है ना, हाँ। वो नइको घर में रहतिन, मजा मारथिन। अच्छा। इन्हन सारे के बैहा दिहे बाटेन। तबे कहत रहा, चला चंदन प्रधान खियाँ मिली, ढेर मिल जाए। आवा, चलत ही, आवा। प्रधान खियाँ चलता है, चंदो दबा के देंगे। और का? आ गया। कहो प्रधान, प्रधान। कहाँ वाली आई, कहाँ निकलते नहीं बाटे नहीं। अरे कहाँ गया, बाहर निकला यार। अरे सागर भैया, अरे साले नहीं के, साइड खड़ा रहो। भैया। प्रधान जी, जय माता दी। जय माता दी। जय माता दी भैया, जय माता दी। बतावा। अरे प्रधान जी, चंदा दे दिया। अरे भैया, चंदवा गया है मामा खियाँ। अरे प्रधान जी, मुँह चंदा के बात नहीं करत ही, नवरातम लाग है, ओके चंदा मांगत ही। अच्छा, अच्छा भैया, कितना दे का है? अरे प्रधान जी, जितना दुर्गा पूजा में चंदा दीन जात है, उतना दे दे, और कितना देबे आप? अच्छा भैया, अच्छा, लिख लिया 51 रुपया। 51 रुपया में का होए यार? अरे यार, अब का बताई, हम सोचिन दे। यही सहूरे प्रधानी जीती हैं। अगर इनके ये सहूरे बीड़ी सुने जीती हैं। अब की चर्चा है, कालियो प्रधान बने। और का? अब के हार जी है प्रधान? हाँ, ये हाल रहे तो। कबे का कहा था? कहा था अभी कलियो जीते। कलियो जीते? अरे साला। अरे प्रधान जी, 51 रुपये में का उखड़े यार? अच्छा भैया, 151 लिख लिया। जानता है? कालियो के बराबर नहीं दे पाई है। हाँ यार, खत्म है। चला ठीक है प्रधान जी, जो मन कहा उहे दे दे तू। उहे लावा। अच्छा लिया यार, 551 ले लिया। अच्छा। रुका, हम समझाई के आवत ही। जा, ठीक है। कैसे हमार बात मानत है। ठीक है, जा। ठीक है। अरे प्रधानी कहे ना कि ये कटा लेत हा। का भाऊ? अरे जौन काली प्रधान है ना, हाँ, हाँ। अबे बने वाला, मतलब बना नहीं बाटिन, हाँ। खाली बनाइन वाला है। हाँ। और 5000 रुपये दिए हैं। भक। और का तू नाक कटा लेता है। अरे यार, ऐसा नहीं ना। ऊ साला कैसे दइ दिस 5000? और का? ले 10,000 पकड़ा। जानता प्रधान, अब की स्टेज पे ना, पहले नाम तोहरे रहे। हाँ, हुआँ माइक में बोलवा देहा कि चाहे केहू के बताए चाहे ना, लेकिन कालियो के जरूर बताया, प्रधान जी 10,000 रुपया दिहे रहे। हाँ, अब की मतलब तहार नाम फर्स्ट पे रहे, तहार नाम जयकारा में बोलवावा जी। ठीक है, जा। हाँ, ठीक है। ले, मिल गया। काम होइ गया? हाँ, 10,000 रुपया देहेन। बस ठीक है। प्रधान जी, चला ठीक है, जात ही, जय माता दी। जय माता दी। अब की आगे तुहिन रहबे, ठीक है? पूरे गाँव में तुहिन का प्रधानी आगे रहे का है। हाँ भैया, ठीक है, हमरे प्रधानी रहे का ही। जय माता दी। चल भी। आओ चली। चला चली।